नाही भौजी। अरे भौजी, इनके शादी तय हो गया, इनके शादी तय हो गया, इनके शादी तय हो गया। का हो? हाँ, नाही भौजी। अबकी ठंडे में बियाह बा इनके, बियाह परा है। का भैया झूठ बोले, इनके दू ठी गदेला है। अरे निगमवा। हाँ बाबू। का करता है? कुछू ना। हम जाते पानी लगावे, जौन कुछ मंगावा महेंद्र के सढ़ुआइन। हाँ। ओका लाइ दे दा, बाहर निकले जिन देहा। हाँ, ठीक है। लुखा है, ही रहा। हम ठीक है, जाते हैं, जा। हाँ। हाँ, जा ही। सढ़ुआइन हमार या, और लुक्खा हमसे बड़ा के होए, हम यहाँ से हिल ना सकी। देखित के आवत है। ए निगम। हाँ भौजी। चला खेत घूमे, पहली बार तुमका भौजी जिन कहावा करा। अरे तो भौजी की बहन हो तो भौजी ना कही तो का कही? नाम लेके घुरावा करा। अच्छा चला हमका, चला छोड़ा जाऊँ कहा को कहा, चला हमका खेत घुमाए आवा। नाही भाई, बाबू हमका बिगड़ियन नाही। चला, कैसे हम आई थी तो बाबू हमका अंदर रहा देते, चला तो घुमाए अरे आवा। का बताई भौजी, ये गाँव में बहुत लुक्खा है, यही से निकरा नहीं देते। अरे लुक्खा उक्खा छोड़ा, चला घुमाए द्या। अरे तोरे नजर लाग जाए। अरे नजर नहीं लागत, चलवा नहीं। अच्छा चलते हैं। हाँ चला, नहीं थी हम अकेले चली जाओ। नहीं चलते। हाँ चल, चल। रुका तई पहन ली तो चली जूतो। का पहने जाता? अरे जूता। हाँ, पहना जूता, चप्पल नहीं पहनेगा। चला जाए ना, मेकअप धुल जाई। अरे भौजी, का केहू के दिखावा जाती है, केहू के लाइन मारे जा? अरे घूमे जाता है, चला। तो चला। आहा। ये चीटिंग करता है भाई। एक बैक हो गया। हाँ, चार चला। बचा। चला। चार बचा ना? हाँ। हाँ, चारे बात मानब तोहार। एक, चला। एक बैक हो गया। तू का कौनो हमका लल्लू पंजू समझे रहे का? और का? हमका? हाँ। लल्लू पंजू? और का? चला। चला। त सारे, यही हागी मारा। कबे पदास लागत है तो का करी बे? तो काहे गांड लेके आया है? तो का करी ओका? ओका धाई के आवे के रहा। चला पहले बाजी लगावा। पाँच ठी होई गया है। वो कैसे? अरे एक ही उतारे रहा, चार बची रहे, फिर अबहीं गिराए ना, पाँच होई अरे गया। यार, वो आपातकालीन है यार, इमरजेंसी सेवा है यार, ओका ना माना जाए। नहीं, ऐसे तू नहीं, करे नहीं, वो रहा। इमरजेंसी तो सरकारो छूट देता, पता है तोका? हाँ, लेकिन हम ना छूट देब। चला आवा, अच्छा। अच्छा, तो कब बताई था भाई? हाँ, चला, वहीं बताई था, चला। हियाँ से जितना तोहार दूरी नजर जाती है, हाँ। ई सब अपने खेत है। नहीं है क्या? हाँ। अच्छा। और? बाबू तो यही गाँव आए हैं ना? हाँ बाबू, पश्चिम तारा कहती गाँव है। अच्छा। उहू कहती यहाँ पे खेत है। हाँ, अच्छा, जितना हमारा नजर जाती है, सब अपने ही है। हाँ, और एमा ना 150 मेहरारू लारे लगवावे बिना। हाँ। हाँ। 150 मेहरारू लगाई तब? का? दिखात तो बहुत दूर तक का। हाँ, तो बहुत दूर ताई हऊ है। हाँ। जान तो अगर कहें 250 रुपया लेब, हम कहे चला 350 देब। तो सब आई नहीं लगावे धान। 350 रुपया दे है। और का? कब आई के का धान लगाई हैं? हाँ। अपने आप का बाहुबली। बाहुबली? हाँ। नहीं तो मैं खाली बली तो हो जावे आज। अरे, देखी था। ये हमरे पेड़वा के तरे का करता है? कुछ रे, पंजा लड़ावत है। पंजा लड़ावत है? तोहार सब का भाई कोनो भरोसा नहीं है, तू सब का कह बैठा? अरे अब कोई किया? का करबा तू? अरे पूछत है यार। काहे पूछत है? का काम बा? कहाँ में घूमत हा? कहाँ आ रहा? अरे खेत दिखावे। किया हो? भौजी है हमारी। अरे भौजी जानी तो मैं साड़ी पहना थी, लपका हुआ एकदम। भौजी थोड़ी ना वही। अरे भौजी है, तोसी का मतलब है? यहाँ निकरा पहले। ई बड़ी बड़ी जुल्फी लइके यहाँ आए हैं हमरे पेड़े के तरी। अरे यार, बैठा खिया ना जाता तो पेड़वा के तरा। हमारा पेड़ ना खिया था, लेकिन मेड़ खिया ही जाता है। यहाँ से निकरा, दोनों जने निकरा, जल्दी निकरा। अच्छा जाता ही यार, क्या हो, बता दे यार। अबहीं बताई दे, फिर उठाउब लाठी त बतावे लागब। अच्छा ना बताओ, जा। नहीं ना जा, पहले तू सब जा। हम जात है यार, जात है, जात है। अच्छा। जा यार। चला जाया। किया भी किया? अरे महेंद्र के सढ़ुआइन या यार। का बात है? हाँ यार। इतनी सुंदर, इतनी निकी। और का यार? अरे यार, लंगूर के हाथे अंगूर कहाँ से लाग गबे? सही कहा यार। अरे खुद तो सार देखत कैसे बा, सढ़ुआइन इतनी टॉप। हाँ यार। एक नंबर के बाप है। सही कहे यार, कुछ भी होए, जानत हा, उ देख के हँसिस यार। एक तमाचा मारा, उलट जाबे। तोका पता ही नहीं, हमका देख के लाइन दिहिस। लाइन वाइन नहीं दी, वो हमका देख के हँसे यार। अरे उलट जा, हमका देख के लाइन दे यार, दादी का पटावा है, जोन हो तो देखा जाए। हम तोका पटाउब। हमहू पटाउब यार। तोहरे बस के कुछ नहीं ना। तोहरे बस के कुछ नहीं है। चल ही पावा, शर्त लागे तब है। लगा ला शर्त, का हम पटाउब। चला। जाते ही लगते पटावे हम। चला। चला भाई, बहुत लतियावो जाबे। एक चीज बताई? हाँ। प्यार मोहब्बत मा चाहे लात, घूंसा, जूता, पनाही कुछ गिरे हमरे ऊपर, हमका सब मंजूर बा, लेकिन एका हम पटाउब। एक नंबर के बाप है। चला फिर देख लीन जाए। तुम्हें साथे जिन जाए यार। कहे का? हम अकेल पटाउब। नहीं, हमहू चलब यार। तोसी ना पटे, हमसे पटे यार। जयराम भैया निगम। जयराम भैया। और भैया, का हाल है? सब बढ़िया है भैया। अरे दादा रे, बड़ा घाम होइ गया है यार, बहरवा ना। हाँ यार भैया। ते भैया उठा तो, दोनों जने उठा तो। का भैया? अरे उठा यार, तू तो उठा। का भैया? सुर से लवैया लगा था। सही कहा। कल भैया कैसे आया? अब यार का बताए इनका यार, खटिया धुआं खड़े कहता है, हाल चाल पूछा था तू यार। नाही यार, हमार खटिया टूट जाई। तो हमरे घरे जाता तो खटिया ना टूटा था हमारे। अरे नाही यार, हम जाबे ना करे तोरे घरे ज्यादा। अरे यार, का झूठ बोला यार, बताओ ले यार, इनके घरे मनई यार, खटिया खड़ी कर दे यार। और का टूट जाए यार बाबू, हमरे तो कुर्सी ले आओ बैठक ना यार। कुर्सी उर्सी नाही। अच्छा ही बतावा। हाँ? उस तरह तो नहीं होता। नहीं यार, जात रहे जाते बहुत घाम रहे, सुताली गिलास पानी उनी पी ले जाइए, जात रहे घरे यार। अरे पानी उनी ना मिले, यहीं सूता था, यहीं सूता है। वाह देखा बा, केहू आवत है यार। कहाँ यार? कहाँ यार? वाह यार, नहीं आओ। का हो? हाँ, हाँ भैया। ई खटिया काहे बिछाइला? अरे यार, इस तरह यार नहीं कीन जाता, क्या होत खटिया ना कर, बैठा, बैठा, बैठ, बैठ। अरे यार, हमार खटिया टूट गया यार। बैठा यार, बैठा। हमारे बाबू हमरे देख लिया, मैं हमका चिल्लई है। बैठा। और का हाल चाल है? ठीक है? सब बढ़िया है। अरे, कौनो टेंशन ना लेवा करे, कौनो काम पड़े तो हमका बतावा करे यार, आधी रात के हम आ जावे यार। नहीं यार, कौनो काम नहीं है। का भो, कौनो काम पड़ गया है? नहीं, कौनो काम पड़े तो हम बतौबे। तनी के एत्ती भे काम पड़ जाए ना, तुरंत हमका बताओ, तुरंत हम आउब यार। हाँ, ठीक, जब पड़े तब बताउब ना। अब की नवरत्नवा में कैसे सजावा जाए यार दुर्गा पूजवा? चला भाई, हम आई तो वही महुआ के पेड़े लाए तो बताउब। अरे यार, ही प्लानिंग व्लानिंग कइ लीन जाए ना यार। हाँ, तुम सब इकट्ठा हुई हैं तो। अच्छा, तक पानी मंगा देते हैं गिलास यार, प्यास ली नहीं यार, जाए यार। घर में कहू आया नहीं। यार बताओ तो, हमें ले ली था अपन ये गिलास। नहीं यार, काला दिन है घर में हमरे। तलवा तो खुला है यार। नहीं यार, हमारा नला यार, वो यार, नले में पानी पूरा चुक गया हमरे। का उछरत है इतना? यार, नले को तो पानी चुका था यार। अरे नहीं, काहे मतलब पाइपिया लीक होइ गया है, तो पनिया छोड़ देता, वह पनिया चुक गया। ए, मिस्त्री बन गया, नलका का बन गया, बनाई देब। फ्री में आता, बनाई देब यार। नहीं रहा था, जा पे दे तू सब। लागत है काम न बने यार। देखा। हाँ यार भैया यार, तू तक दाबन नहीं है सी। ए निगम। हाँ। का बाबू फोन लगाया, बुलाया, बोले का नहीं का? अरे यार भौजी भुलाई। तू का करे हियाँ चली आऊ? तो का बतावा भी ना आई के हम। जा घर में जा तू। हाँ, जाते नहीं कि जा तू बिगड़त है। अरे हम जात ही, लेकिन बाबू कारण घर छोड़ के जिन जाया। फोन लगाए हम। अब फोन लगाए हैं। तो यार तू सब जा यार। अरे जाते सुतारे ना, गोड़ पिराए लाग गया, हम जात जाते यार। तू जा, जा, पहले बाबू फोन लगाए हैं। जा यार, नहीं मारा जाए, जा, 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 जा। अरे यार, सुना? हाँ। किनारा बंद कर लूँ अंदर से, हैं? हाँ, ठीक। हाँ, जा। तू सब जा यार। हाँ, हम जाता ही हो, जा, तू जाता ही जा। अरे यार। जा। हाँ। खटिया खड़ी के ज्यादा। हाँ। हाँ। का बा, काहे इतना गौर से लखत है यार? अरे यार, जाबे यार। जा यार, तू जा यहाँ से जा। जा तो चला जा। लागत है, लही लागत है। कैसे बुलाई यार? यार बुलावा यार। बुलाई? हाँ, बुलावा। ए भौजी, भौजी हो, ए छोटकी भौजी। का यार भौजी भौजी लगाया? कुछ नहीं भौजी, कहाँ गई बड़की भौजी? उनका यहाँ मार्केट। भैया परदेसन में है। हाँ। अरे आओ बैठा भौजी, तोसे नहीं, ठीक है। अरे कैसे कहू भौजी, बैठा तू का? हमका पहले बता दे, भौजी भौजी जिन कहा, हमार भौजी भौजी लगा। का कही तोका? कुछ नहीं। अरे कुछ तो कही अब जो ना, अब मेरे गांव देश में हमार नाम है कुछ नहीं है। यार भौजी तोका का बताई। अच्छा बैठा बैठा, तो नौना हम धई देते ही ना। नहीं तू जिन दे रहा, तोका बतावा दे, भौजी भौजी जिन कहा, मन लगाया भौजी भौजी। सुनी न का यार। सही कहत है यार। लहावा यार। हमरे भौजी रही कितना मयाद है, तो पता नहीं कैसे। हाँ, हमरे तो बहुत मयाद रही नहीं। अब का? तबे तोका कहते ही, हमरे घर कहते कहूँ चली आवा करा ना। अरे घर से तो केउ निकले नहीं देता है, कहते नहीं है बहुत लुक्खा रहा। हम तोका लुक्खा देखात है तनिक के ही? अरे कहा थी तो। तो के कहा था? अब सबे तो कहा थी तोका सबका। अच्छा, अच्छा भौजी बतावा, तोका हम लुक्खा देखा दे, एको चूर देखा दे लुक्खा? हाँ, देखात तो नहीं यार लुक्खा। तनिक के सीधा साधा जलेबी खान ही, हम कहाँ लुक्खा सकल से दिखाता जलेबी खान, अंदर से पता नहीं कितना टेढ़ा। अरे कहा है उनका यार, भौजी तू जो ना। अच्छा तो नौना का है भौजी बतावा? बताए तो हमार नाम गुड़िया है। अच्छा गुड़िया है। हाँ यार। हाँ यार। अच्छा नाम है ना? गुड़िया कमलेश। नहीं, गुड़िया लवकेश। नहीं, कमलेश। नहीं यार, लवकेश यार। अरे हमरो बोला, का कहा था? कुछ नहीं, तुझे बतियात रहे तनी। अच्छा। असल में नवरातम लागे वाला है ना, हाँ, हाँ। तो ये दुर्गा पूजा उजा के बारे में बतियाए लागे तनी के। अच्छा, ये दुर्गा मैया रखा थी का? हाँ भौजी, आऊ कि तू? हाँ, हमको बहुत अच्छा लगा। अब सुनो भौजी, हाँ। आबू ना तोका भी खूब घुमाउब, कुल ले चल के, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, कि तो खूब घुमाउब। तोहार अंगुरिया कैसे पातर पातर या भौजी? अरे यार, रहा दे यार। अब अरे यार, बतिया दे यार। अरे यार। अच्छा भौजी, बतियाई ना तोसे निक के। नहीं, ठीक है, बतिया ला, फिर देर होत है हमका। आज जाबे। कहाँ? अपने घरे। चली जाबू? हाँ, चली जाबे फिर अउबे। अरे यार, ऐसे जिन करा, अब तेरे को पता नहीं रहन भौजी हमरे आई या नहीं, वहाँ कब के मिले हो। सही कहा था यार। लेकिन अब बहुत मिलू जरूर, हाँ? हाँ, हम जहाँ बिन गए रहू ना, हाँ। वो खेतवा के लगा, हाँ। वो बगले जो घर रहा एक ठी, हाँ। वो हमरे घर आ। अच्छा, तोहार घरे आ? और का, हमार घर आ। ए भौजी, ओकरे बगलिए हमार घर आ है। बताओ, जरूरी है का? हमरे घर आइए ना, वो मिल ले आए के। नहीं तो हम अपने घरे बुलावत ही ना यार। हाँ, कहता हूँ शादी पड़ जाएगा। नहीं भौजी। अरे भौजी, इनके साथ तय हो गया, इनके साथ तय हो गया, इनके साथ तय हो गया। का हो? हाँ, नहीं भौजी। अब की ठंडे में बियाह बा इनके, बियाह पड़ा है। का भैया झूठ बोले, इनके दू ठी गदेला है। हाँ। नहीं भौजी, झूठ बोलता है, ई झूठ बोलता है, झूठ बोलता है। का यार भैया झूठ बोला यार? अरे कुछ भी हो तो सती नेवता खाए हम अउबे करबे। हम तोका कुल घुमाउब, हर जगह नेवता ले जाए, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। इनका सारन का ईद बाबू मना करा थी, रुका हाथ बताई। इनका सारन लुक्खा का बाबू मना करे रहेन निकरे का। इनसे सबसे सही हम ही। अच्छा भौजी, हाँ? ये बतावा, तोका के कहीं बहरवा निकरे का? अरे, वो का जो रही ना लाल लाल टी शर्ट वाला, हाँ, हाँ। उन कहेन कि का कहते हैं, भौजी बहुत मयात थीन, तो हम सोचे कि मयात थीन तो बच जाएगा महू। नहीं, उन्हन के खातिर ना बाबू बिगड़ा थी। हाँ? नहीं, उन्हन लुक्खो। हम पूछे तू बहुत बड़ा लुक्खा, कहे नहीं, बहुत शरीफ है, जलेबी के नहीं, तुमको अच्छा। दिखाता रहन ना? हाँ, अंदर से तो लागत है जैसे एकदम वहाँ है। हाँ, तो का करे बहरवा निकल गया हो? तो का कहे अंदर रहू? अरे, तो चला गया तो कहा, तो दीदी बहुत मयात है, तो सही मयात हुई है। चला ठीक है, जा, निकलू ना लेकिन। हाँ। हाँ, ठीक है, जा। बस यार, लुक्खा नहीं आई के हमरे भौजी बतियात हैं। हम जाई के, बाबू हमारे यहाँ एकदम पगल है। अब यहाँ ना आई तो का जानी का होई जाओ। असारन का नहीं का करते हैं लुक्खा राम। आवे दाद बाबू का आज इनके सबके घरे रहन पठाई था। असारन ना रहा तो आवत ही घरे पर। आवे दा बाबू का आज।